माता जी, ई बतावें, पार्वती आपै क नाम है? हाँ। बड़े साहब आवा हैं, और मिल लिए तो। साहेब, आइ गई, पार्वती नहीं है। हाँ साहेब। पार्वती नाम है? हाँ। ये बताइए, कॉलोनी क्यों नहीं बनवाई? का कॉलोनी बनवाई? 40,000 हमरे खाता में आई है, बाकी जौन रहा है प्रधान आपन निकाल ले। का करी, ओका ईंटा मंगाई कि मोरंग मंगाई कि सिरमिट मंगाई कि ने खोदाई? बताओ, 40,000 में का का करी? सुनो माता जी, चाहे प्रधान हो चाहे सेक्रेटरी हो, किसी को बख्शा नहीं जाएगा। अब बताइए, पता करो कौन सेक्रेटरी है, कौन प्रधान है यहाँ का, उसको 10 मिनट के अंदर बुलाओ उसको। ठीक साहब, तुरंत, तुरंत। बुला के ले आओ। सरकार देती है कॉलोनी, बताओ, 60-60 हजार रुपए निकाल लिया गया है। कहा तो है 40,000 हमरे खाता में आई, बस। अच्छा, और बाकी पैसा नहीं पता चला? बाकी पैसा निकाल चलिए, आने दो, बताते हैं, आज हम किसी को छोड़ेंगे थोड़ी। साहेब, यह है पार्वती वाला, 60,000 आपो के हिस्सो वाला आ गया। अच्छा, अच्छा। हाँ। ऐसा है माता जी, इसकी कार्रवाई होगी, ठीक है? जाओ, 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 जाओ। ठीक।